हो, छोटी छोटी कन्या का रूप धर के, नवरात्र में आना मैया मेरे घर पे। अरे बहिनी दखिनहा। अरे जिज्जी, तू कब आई हो जिज्जी? अरे बहिनी, कल्हियै आएन है। अरे जिज्जी, भले आई हो, हम बहुत जोर से तुमका मोहान रहेन है। हाँ बहिनी, हमहू तुमका मोहान रहे, तब्बे तो अउबे किहन है। सब बहिनी मिल के पूरे गाँव टोला के मेहरारू, बस तुही नाई मिलू है, तो हम अपने चली आए तोहरे घरे। अरे जिज्जी, भले चली आऊ माँ जिज्जी। अही दखिनहा बहिनी, ये बिटियो कुल किया करे हुआ? अरे जिज्जी, पहिचानत ना हऊ? इतने साल में सब भूली भाली गऊ का? अरे नाही बहिनी, मुला हम सही ना पहिचान पावत हई। अरे जिज्जी, कुल हमरे बिटियो हुए चार। हाँ? को हो बहिनी दखिनहा, जब हम गएन है, तब तोहरे दुइये बिटिया रही, अब बहिनी दुइ ठी और होई गई का? हाँ जिज्जी, होई गई, दे दी माता रानी तो का करी अब। अरे जिज्जी, ये दोनों जोड़ुआ हुए, जोड़ुआ भाई हैं। हाँ हो दखिनहा बहिनी, एक तो तोहरे पहिले से दुइ ठी बिटिया रही, अब फिर बहिनी दुइ ठी जोड़ुआ हो आइली हो। जा दखिनहा बहिनी, तहार तो जान ला करम फूट गए। ई का कहत हा जिज्जी? ए जिज्जी, बिटिया बहुत भाग्य से मिला थी, जाने कि ना? सबका थोड़ा भगवान बिटिया दिया थे। अरे बिटिया ना, ये हमार लक्ष्मी हुए, घर के लक्ष्मी। हो सकत है नहीं से उनके किस्मत नसीब से कुल चीज हमरे घर में हचो हच भय रहत है। हमरे इनका बप्पा कहियो नाई कहे, तो तू के हो तू कहे वाली कि चार चार बिटिया हैं भाग फूटी गए। आज तो कह दू जिज्जी, मुला आज के बाद नाम न लियो कहे। अरे भागा दखिनहा बहिनी, जब भाग्यशाली रहत ओकरे बिटिया ही हुआ थी। अरे भाग्यशाली होत तोरे भगवान चार चार ठो बिटिया न दिए होते कनारे। हाँ बहिनी, यही में का ठो बेटवा दे दिए होते। आजकल के महंगाई में चार चार बिटिया पालब, पोसब, पढ़ाइब, लिखाइब, उनका शौक, फैशन, आ जुग जमाना यही हिसाब का बा। अरे बहिनी, तहार खेत बाड़ी, घर दुआर कुल बिकी जाए, तब्बो न उरिन होबू। ए जिज्जी, बिटिया हमार भले हुए, लेकिन उनके बेटवन से कम मान दुलार हमरे घरे नाई ना। एका जान ला, हमरे मालिक कब्बो नाई कहते कि हमरे चार चार ठो बिटिया हैं। वही तो कहीं हमरे चार चार ठो बेटवा हुए, बेटवा है सबही। एक दाएं इनके सबसे मुँह से निकल जाए कौनो सामान, तुरंत लाके इनके बाप धरत है। बिटिया हमार आपन दुआरी छोड़ के केहू के दुआरे मल्ले आज तक गए ना है। कि बिटियन की ना छुछिया ना है हमार बिटिया। अब कहा चाहे जौन दखिनहा बहिनी, उहे कहे कि मुँह से मुँह मनई के ना आए हारत। मुला आजकल के जमाना में बियाहब गौनाउब, देश का दान दहेज दियब, वही मनई के छाती फाटी जात है। हाँ जिज्जी, लेकिन हमरे सबका छाती ना फाट, हमरे सब तो खुशी नहीं है कि कम से कम भगवान वह काबिल तो समझे कि चार ठी लक्ष्मी हमरे घरे भेजे, ये दूसरे घरे जाए के दूसरे के वंश बढ़ाइए। तो बेटवा कौने काम करे कि यहर मारे, वहर ढकेले, वहर पटके, वहर फोड़े। बेटवन के बियाह गौन कइ दा, आपन आपन मेहरारू लड़का लइके चला जइहे परदेस। और बिटिया है, दुखे तकलीफ है, खून फाटा कत कत पूछत रहा थी रोज हाल समाचार। अब एक दा आखिर कह दे कि बहिनी चली आ, हमका ही तकलीफ बा, फट्टे आवत ही। अब बेटवन से कहा तो सालो 6 महीना में ना बहुरी है। मैं तो देख ले बहिनी, तीन तीन चार चार बेटवा है हमरे। कौनो काम का कही थे, फट्टे दौड़ा के कुल मिला। 10 साल में बहिनी बेटवा जवान होई जाते, बाप के बराबर होई जाते। का कहा थे भाग्यशाली? और जकरे बिटिया टिटिया रहा थी 72 ठी, उनका ना कहते कि भाग्यशाली हुए। हाँ, नाही तो बेटवा से वंश बाढ़त बहिनी, बिटिया ना बढ़ौती केहू को वंश। अच्छा, चला थई बहिनी। चार चार पाँच पाँच बिटिया होवाई के भाग्यशाली बनी बैठी है गुगटा। नाय कहा थी इनके सबका बियाह गौना में बार बार बिक जाए। का करी बहिनी, जब भगवान हमका बिटिया बिटिया दियत है, तो का अपने बिटियन का बहिनी कहूँ फेंक बहाई दिया बे? बहिनी बिटिया हमरे हैं, हमका कौनो तकलीफ है नाई ना, हमरे मालिक का कौनो तकलीफ है नाई ना। गाँव देश टोला पड़ोसी दौराना जेठाना बहिनी आवत ही ताना बोली मारे हमका। अब बहिनी खवावे जियावे के हमका बा, दूसरे से का लिए ला दे के बा। जौन जुरे आटे बहिनी पढ़ाउब, लिखाउब, खवाउब, पियाउब। आज के बिटिया बहिनी देखते उनका ढंग से पढ़ाई लिखाई दे बहिनी, तो नाव रोशन कर देत हई माई बाप का। कांवर लइके बहात हई बहिनी, कांवर। बड़े बड़े पोस्ट पे डीएम, एसडीएम बनी बन बिटिया बैठे थे बहिनी। जौन बहिनी बेटवा ना कर पौते, ओका बिटिया कह के धई देती हई। अब बहिनी के कहा था बिटिया बेटवा में फर्क? हमरे सब तो कब्बो फर्क ना किहन बहिनी। और कौने माने में बिटिया हमार कम है केहू बेटवा से? बहिनी जब भगवान हमका ना बेटवा देहे, तो हमार कौन गलती बाटे? हैं? अब भाई हमार बिटिया ना सुहात हुए, उ ना आवे हमरे घरे। अच्छा बच्ची लोग, तो सबका नहवाई धोवाई देई और पाउडर लगाई देई, कपड़ा पहिनाई देई, हाँ, और खाना पीना खाई ले जा। ओकर बाद चल के अपन पढ़ाई लिखाई करत जा। बतावा बहिनी, सोना ऐसा हमार बिटिया है। तो बहिनी इनके सबका मुँह देखी ना, तो भूख प्यास जैसे हरन होई जात बहिनी, हरन। ऐसा लागत देवी माता का अवतार है। ई सब। जीजी, का हुआ बहिनी, का गोहरावत या? ए दीदी, हम कहत है घर दुआर कुल साफ सुथरा होई गए बाटे, लिपाई पोताई, और जौन है कुल हवन वन के तैयारी होई गया है, हवन कुंड उंड हमरे सब कुल सजाए बजाए दिए हैं। तो अब कन्या पूजन की ताई का का बनाई जाए? हे बहिनी, वही रसोई में है, कुल झोला में कई के टांगे है, सूजी बाटे, चीनी बाटे, और बहिनी मेवा बाटे, वही में केरा बाटे, अगरबत्ती, कपूर, पाँचों मेवा, हे बहिनी, कुल पूजा पाठ के सामान वही में धरा बाटे। ठीक बा जीजी, तब तक हम जाई बहिनी पंडित का नेवती आई, कह दी चला अइहैं टाइम से, आ जा तो तब तक तो सब बनाई लिया। हाँ ठीक बा जीजी। हे बहिनी, आज 9 दिन से हम भूखी पियासी है, ये वैसे शक्ति नाई ना। यही मारे बहिनी तो सबके बलाए हो, लाए है हम कि बहिनी तोरा सब रहबू, अपन हलुआ पूरी कुल बढ़िया गत के बनाई दे रहू। बहिनी हम पूजा पाठ में भी आई जाबे। जाई तब तक बहिनी फुलवा उलवा तोड़े आई, फुलवा के इंतजाम तो ना भय बा। हाँ जीजी, जा फूल उल अपन इंतजाम करा तू। अरे बड़की जीजी, कन्यावन के नेवते हऊ? वो देखा बहिनी, सबसे जरूरी काम तो हम भुलाई नहीं गए, कन्या नेवते का। हो बड़की जीजी, जब तू कन्या वन्या नेवते नहीं आ हऊ, तो केका पूजनवा करबू, केका खबवा खबू? हाँ जीजी, जेका खबवा पिया करा था, एक दिन पहले मनई नेवते दिया था कन्यान का। अनाज देखा तू, नवरातन के दिन, नवमी के दिन कन्या का छरिया पड़ी रहा था। हाँ बहिनी, बतिया तो सही कहा था, मुला हमरे बिसरी गए। पहले जा जीजी, कन्या वन्या नेवती आवा। आगे दूसर टहल कियो, ना तो कन्या वन्या मिलिहैं ना एक्को। अउ तोहार पूजा पाठ कुल भंग होई जाए फिर। बताओ बहिनी, 9 दिन का भूखी पियासी और कन्या न खवावे तो कौन फल माता रानी देइहैं? बहिनी, आजकल कन्या मिलब इतना दुर्लभ होई गए बाटे। कन्या बहिनी जैसे लागत बा गुलरी के फूल होई गए हैं। आ जीजी, गुलरी के फूल न होई गई है, जब केहू बिटिया होवइ ना करे, केहू के एक बेटवा, केहू के दुई बेटवा, केहू के तीन बेटवा, केहू के चार बेटवा, बिटिया मनई होही नाई दिया थे, तब कहाँ से कन्या होइहैं? तो जा बहिनी, तो सब तो खाना पीना के इंतजाम करा बहिनी, और तब तक हम जाई कन्या उनका अपन गिन गुन के आई नेउत उत के। हाँ, जा जीजी। गोबरा से लीपब अंगनेवा हो, मैया अइहैं भवनेवा। गोबरा से लीपब अंगनेवा हो, मैया अइहैं भवनेवा। चंदन चौकिया के आसन लगाउब, चंदन चौकिया के आसन लगाउब। आसन लगाउब हो, आसन लगाउब, गंगा जल से धोबे चरनिया हो, मैया अइहैं अंगनेवा। गंगा जल से धोबे चरनिया हो, मैया अइहैं अंगनेवा। ये छोटका, जिज्जी उ मंगाए हैं चुनरिया उनरिया कन्यावन का बान्हे खातिर। मंगाए तो होबे करिहैं, झोलवा में दका दका कुल टांगा बाटे, हम देखे नाई खोली के। ये जीजी, रंगा वंगा कहाँ बा? लावा घोर के धई दिया। अबहीं जिज्जी को लगावे के बा रंगा, अबे होमिया करे बैठी है। और कन्यावन के गोड़वा में लगावे के बाटे, जो नहीं है कन्यावा खाए। हाँ बहिनी, वही गौखुन तो देखे रहे हैं, देवरिया में है, वही धरा हुए डिब्बी में है, जा घोरी डारा। हाँ, पानी तो अब बन गया बा, अब एका चला ढाक तोप देवा जाए। हाँ जिज्जी, गई कन्यावा ने उते पता ना कन्या वन्या पाई कि नाय पाई। अर्चना, ये बहिनी अर्चना। का हुआ बड़की जिज्जी? हे बहिनी, तंची अपने बिटियन का बहिनी भेज दे तू हमरे खिया, कन्या खवावे के रहा है, 9 दिन के उपास भूखी है। का जिज्जी, कहाँ हमरे बिटिया है? हमरे तो दुई ठे बेटउए हैं खाली, कवन कन्या भेजी? अरे बहिनी, का बतउबे करी अब, तुमका ये गाँव में तो कन्या बहिनी मिलब मुश्किल है बाटे। ऐसे काहे कहा था बहिनी? आ जिज्जी, देखा था गाँव में बिटिया ज्यादा हइये ना है केहू के, तो कहाँ से तुमका इतनी कन्या मिली है खवावे की ताई? का बताई जिज्जी, अगर हमरे बिटिया होती हम तुरंत ही भेजित, मुला तो भगवान बिटिया दियबे न किहे, साधे साधे मर गए ना कि हमरो का दू ठो बिटिया होइ जाए। बहिनी, बज्जर परे का जाए, बिटिया नाई मिलती है, कहाँ से खवाई हम कन्या? बतावा बहिनी, हम पूरा गाँव हेरी डारेन पछुओरी, जाओ कहा बहिनी कि हमका नौ कन्या पूरी भई हुए। हाँ बहिनी, उन्हें तीने ठी बहिनी मिली रही, तीने ठी हई। कन्या का बहिनी, जैसे लागत बा गुलरी के फूल होई गई। अब बहिनी, जब कन्या मिलबे न करिए तो हम कहाँ से बहिनी पूजन पाठ करी न पाउब? अब बहिनी, सुफल हमार कैसे होए? भूख पियास इतना तप जप करत हई बहिनी, 9 दिन से आपन आत्मा जरावत हई हम। हमार तो मन कहत बा बहिनी कि नौ ठी बहिनी दोनिका में कई के और खीर पूरी हलुआ बहिनी कुल ले जाए के वही माता रानी के मंदिर में धई दे। हाँ, अपन माता रानी दिया खाए। अब का करी बहिनी, जब कन्या न मिली है तो। हो मैया कहवा लगायु बड़ी देर, भवनवा में आवा चली। हो मैया कहवा लगायु बड़ी देर, भवनवा में आवा चली। ए बिटिया, पढ़ा, A for apple, A for apple, B for ball, B for ball। ए दखिना बहिनी, बहिनी, तोरे लगे बहुत जरूरी काम से आए रहे। कौने काम से आए रहे जीजी? ए बहिनी, पूरे गउँवा भर में हेर डारे, नौ ठी कन्या हमका खवावे के रहा है, हम 9 दिन के व्रत भूखी है, हम का करी जीजी? बहिनी, वो पाँचे कन्या हमका मिली है, चार ठू और चाहत रहा है, न हुआ तो अपने चारों बेटियन का बहिनी भेज दे तू। ओहो जीजी हो, हमरे चार ठू बिटिया हैं, हमार भाग फूट गए। आ कहूँ ऐसा ना हुआ हमार बिटिया तोहरे किहाँ जाए खाना वाना खाई लिए, तो तोहरो भाग फूट जाए जीजी। तो का करे, हम भेजबे करी तोहर भाग फोड़े ताई अपने बिटियन का? काहे ऐसा कहत हऊ दखिना बहिनी, आज हमका कन्या का जरूरत बाटे, तो भेज देबू तो का कुछ होई जाए? अरे नहीं नहीं जीजी, हम तोहर बुरा नहीं चाहित, यही नाते हम तोहरे किहाँ नहीं भेजे चाहत हई। जा, अपन दूसरे किहाँ हेर ला कन्या वन्या। अपने बिटियन का पढ़ावत लिखावत है, और का जइहे ये सब खाए खोए, ये सब खाए वाए के पहले बैठी हैं। चलो ठीक है बहिनी। अरे जीजी, कन्या पाऊ? अरे का बताई छोटका, पाँचे कन्या मिली है, अब कैसे खवाई नौ कन्या हम? कहो जीजी, पूरे गउँवा भरे में हेर लियो, नाई मिली? हाँ बहिनी, पूरे गउँवा भरे में हेर ली हम। कहो जीजी हो, दखिनाही के तो चार ठो बिटिया हैं, ओकरे किहाँ गए रहू है, उ तो तुरंते भेजत। बहिनी, दखिनाही किहाँ गए रहे ने, मुला उ अपन बेटिया भेजे के तैयार है नाई ने, का करबे करी? जरूर कौनो बात होए जीजी, आखिर कौन बात बा जौन दखिनाही नाई भेजत बा अपने बिटिया का? बहिनी, वही दिन हमरे मुँह से निकल के रहा, फूका पड़े जाए कि तोहर बिटिया चार ठे तोरे बिटिया है, तोहर करमो फूट गए। अच्छा जीजी, तब्बे तो हम सोचत हई। मुला जीजी, बुरा ना मानियो, तू गलत कहबे कियो है। अब मान ला केहू के बिटिया होई गई है, तो कोई जान के हो आवत है? सब भगवान अपन के आशीर्वाद है, जौन भगवान दइहे मनई तौने तो लियत है। अब अपने बस में थोड़ा रहत है कि बिटिया कि बेटवा हो आए। हाँ बहिनी, उहे तो हमसे गलती है, होई है। करबे का करी, हम बहुत पछतात हई अब। कहिया जीजी, एक काम करा, जा दखिनाही से अपन माफी वाफी मांगी ला। अब देखा खुश होई जाए दखिनाही, फिर भेज दे बिटियन के अपने। हर पूजा पाठ सफल होई जाए जीजी। तो ठीक है बहिनी, जात है, देखी तो का करत है दखिनाही। का हो जीजी, हम तुमका मिनहा किहे रहे, फिर आई हो हमरे दुआरे? ए दखिनाही, हमसे बहुत बड़ी गलती होई गई दखिनाही, हमका माफ कर देते। ए दखिनाही, हमसे बहुत बड़ी भूल होई गई, आज के बाद ऐसी गलती कब्बो न करब, एकदम माफ कर दे दखिनाही। अपन बड़ी बहिन समझ के अपने बेटियन का भेज दे, हमरे किहाँ कन्या खाए ताई। दखिनाही, अपने बड़ी बहिन का माफ न कर देते? जीजी, माफ तो हम कई देबे, मुला आज के बाद अगर कहू कि हमरे चार बिटिया हैं, तो हमसे बुरा केहू होए न, बताई देत हई। अब माता रानी के नेवता आ हऊ, तो हम मिनहा न करब कन्या खाए के ताई। अब भुलाई गयो है जीजी, तू ही न बोल के गए रहू ना कि हमरे चार बिटिया हैं, हमारी जिंदगी खत्म होई गए, नाश होई गए। वो तो हमसे गलती होई गई, दखिनाही, हमका ऐसा नाई बोले चाहत रहा है, हम बहुत गलत बोल दिया है। अब बतावा, बिटिया न रही है तो मनई के वंश कैसे आगे बढ़े? बिटिया जाए के एक दूसरे के वंश बढ़ावत ही, बिटिया घर के लक्ष्मी होत ही बहिनी। और नवमी के दिन तो बिटिया ना के पूजा होत है, उन्हीं के मनई ने खवावत है। गदहरन का लड़कन के थोड़ो मान्य बा कहूँ। वेद शास्त्र में लिखा बाटे दखिनाही कि कन्या पूजन से अपने 9 दिन के उपास जौन है सफल होत है, माता रानी खुश होत ही। हम बहुत पछतात है दखिनाही। अच्छा ठीक बा जीजी, अब रह दे मिनती मनुहार करे का, हम तहार छोट बहिन है, माफी ना मांगा, माफी मांगा अच्छी नाहीं लगे तू। आ जीजी, ले जा हमरे बिटियन का। हाँ, अपन पूजा पाठ कर ले, जौन करे के हुए। हम फुरे रे दखिनाही, ले जाई बिटियन का। हाँ, हाँ, जीजी, ले जा। हे दखिनाही, तहू चलते ना, सब अपन मिलजुल के गौनई बजनई कई के, और जौन है माता रानी के बढ़िया भजन कीर्तन कीन जाए, कन्या खवावत की। हाँ, हाँ, जीजी, चला, काहे ना चला भाई। हाँ, फिर चल दखिनाही। हाँ, चला, खा जा बिटिया। ए बड़की अम्मा, हमरे सबही सबके खियाँ से खा खाए आवत हई ना, तो पेटवा भरा बाटे, जगहिए नाई ना। अरे कौनो बात नाई बिटिया, ये एक्के पूरी खाई लिया जा ना, आधिन पूरी खाई लिया जा, जौन मन मांगे उहे खाई ला, मुँह जुठा लिया जा तोरे सबही, हमार व्रत व्रत सफल होई जाए बहिनी। ठीक है अम्मा, हम तिनची के खीर हलुआ खाई लियत हई। ए बड़की अम्मा, हमें पैसवा वैसवा देबू? काहे ना देबा बहिनी, तोरे सबके ताई तो मंगाई है बिटिया लोग, पैसा मंगाई है, और देखा चुनरी ओढ़ाई दे है, प्लेट वलेट तोरे सबका देबे, प्रसाद उरसाद खाए के अपन लेके जाऊ सब है, सब देबे तोरे सब इनका, सब अपन प्रेम से भोग लगावत जा। एक बार बोला माता रानी की। माता रानी की जय। लगन लागी मैया तेरे चरणों की, लगन लागी मैया तेरे चरणों की, लगन लागी मैया तेरे चरणों में, तेरे चरणों में माँ, तेरे चरणों में, तेरे चरणों दिन के भूखा पियासा हमार सफल होइ गए, नौठी कन्या मिल गई बहिनी, जौन जूड़ा आटा हमरे खवाए पियाई दिया थई। हाँ, जौन भूल चूक भय हो नहीं, माता जी जाने, अपन क्षमा करे हमका अनजान समझ के। बोला बोला अम्बे माता की जय। जय।